तुना तुना तुन तुना, फॉर्च्यूनर लायन मुन्ना, देख के पड़ोसी के हमरे काटे लागल चुन्ना। तुनक तुनक तुन तुन्ना, तुनक तुनक तुन तुन्ना। बात सुनो यहरी मुन्ना, आउ तो पउबो टुन्ना। ई बतावा, तू तो कहत कि हम कहिहन बाबा छोड़ देहन, त ई पैकेटिया कहाँ से परी बा? अरे जौन करिहा बॉन्डरवा आवा रहा, वही में कहूँ उड़ के आइगा होए। अरे हमका चूतिया ना बनाओ, देखो पैकेट बाबा का। अब का कहत हम बाबा ना खाइत है? कब्बो कब्बो बासना लिए खान खाए ली थे। अहे, ई का? देखा, मुड़िया काहे लटक जाती है? ई हमें लागत है कि अधमरा होइगा है चुनवा, केहू लाइके फेंक गा होई। हाँ, हाँ, काहे से कि ओका दफनावे कहूँ जगह ना रही होई। हाँ, होइ सकत है। अब ना होइ सकत है। बाबा खाइन, चून खाइन। आई हो माई। आ का हो? हाँ? अरे दूर रखो। ई हमें मारे का रखे रहे हो का? अरे नाही रे। अब बात समझ में आई। आई हो माई, जवन हम तुमसे बाबा का रोज लड़ी थी कि बाबा ना खावा करो, चूना ना खावा करो, वही का तू बाबा खायो, चूना खायो और यही खटिया पर रख देहो और साथे चक्कू लेके आओ, जौन हम कुछ बोली तो सीधा चाकू भोंक देवाई। अरे नाही रे, अरे जैसे गौनक कुकुरिये हैं, एने ओने हेने होने दौरा करथिन, वही हाल तुहारी है। कि जैसे कुकुरन के मनई पुछिया गाड़ दिया तो कटहर वटहर फरत ना है, फरे लागत है, वैसे हम तुहार जो सोत रहे तो बरवा काट के डुढ़िया गाड़ देहन, हम कहन तब तो तुहार गोड़वा रुकी घरा। छोल तो ना दे हो? खाली काटेन हन हाथ दुई हाथ। इतना छोट कर दे हो? तो? और बांधे का? अब बांधे तो फुर्सत पाई गई। और सब का होइगा? डुढ़ुइया गाड़े हन। हमार सगरो खोद के लाओ। अब कहाँ से लाई? एतना तेल कैसे लगाओ, एतना शैम्पू कैसे लगाओ? हाँ, तो सब बचाई देहन तोहार तेल, साबुन, सब शैम्पू। हमार बाल लग गयो।